पटवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे मैडम जी, कहा तही तही के कस के पकड़े रहू, आगे सड़क खराब है, आ नहीं तो गिर जाबू खट दे जमीनी पे, लग जाए फर्जी चोट ओट, मुँह उकट जात है। यही बिना कहा तही कस के पकड़ ले हमका, एकदम एक नंबर पकड़ ले फिर लई चली खटखटाई के एकदम साइकिल भगाई के। हाँ, कस के पकड़े रहा, नहीं तो गिर जाबू फर्जी, चोट लग जाए भाई, अस्पताल लग भागे पड़े, कस के पकड़े रहा एकदम। अरे भैया सुनो, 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 आ गई, आ गई आपके गांव में बनवारी भैया की रैली, विजय रैली, विजय यात्रा, यात्रा हो गई है आपकी मंगलमय बनवारी भैया के साथ। आओ, आओ, बनवारी भैया की यात्रा में शामिल हो जाओ। आओ, आओ, बनवारी भैया जिंदाबाद। अरे भैया, समस्त गांववासियों, ध्यान से सुनो, बनवारी भैया की, बनवारी भाई की यात्रा, साइकिल यात्रा आ चुकी है आपके गांव में। बनवारी भैया को वोट देकर भारी मतों से विधायक बनाएं। अब विधायक बनने के बाद आपके गांव में सारी व्यवस्थाएं कराई जाएगी। बनवारी भैया अपने ही क्षेत्र के जुझारू कर्मठ प्रत्याशी हैं। इन्हें वोट देकर भारी मतों से विजयी बनाओ। अरे शाबाश, शाबाश तिवारी महाराज, ऐसे डर के रहा कि, डर के रहा, चला आगे चाय नाश्ता कराउब, डर के रहा, डर के रहा। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अरे चौधरी, देखा, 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 बिरिख ना लागत का, बिरिख ना लागत का, गिर गया, गिर गया, रुक, रुक, रुक गया। अरे यार चौधरी यार, ऐसे आके सामने जिन खड़ा हुआ करा, नहीं तो एक आध दिन गिर गया, दांत तो टूट गए, तहार गोड़ हाथ टूट गए, हमार दांत टूट गए, साथे हम मैडमो जी गिर पड़ी है, एकाएक खड़ा हो गया था। का भवा, का भवा, राम पदारथ निकाल देन का तोहका रैली से? अभी हित नहीं कहा था। तोहका पहिले कहत रहे कि आ जा हमरे टीम में, तू भाग गए है उनके के। हाँ, चला आवा, वह देखा तिवारी के साइकिल खाली है, वही पे बैठ जा की। अरे हाँ बनवारी भैया, सही कहा था, सही कहा था। उ सार बहुत दुष्ट है। उ सार कहिस कि जा, साइकिल लेके अकेले प्रचार करा। कहाँ जाब हम भैया अकेले? हम कहे चला बनवारी के यात्रा शामिल करा की। हाँ बनवारी भैया चला, हमें तरफ से तोहका हम 50 वोट दिवाउब। हाँ पक्का है, पक्का है, हम तोहका 50 वोट दिवाउब। हाँ ठीक है, हाँ चला, तिवारी महाराज, हाँ तैक हमहू बैठावा तब, हाँ हमहू बैठावा, हमहू चली। बनवारी भैया के साथे दावा दे की, बनवारी भैया को वोट दे के जितावा जी। हाँ चला, चला, चला। आज ही सूरज पश्चिम से कैसे निकलत है? कौनो बात है, कौनो बात है, तबे ये आके भैया शामिल भा। कौनो बात है, नहीं तो ये दिखाई न पड़ते। ये रहन राम पदारथ के पक्का चेला। ये आ गया, आ गया, कौनो बात है। पार्टी बदल ली ना, दल बदलू है ने, पार्टी बदल ली ना। चला, अब शामिल तो कहीं ली नहीं। चला। अरे बनवारी बेटवा, कहा तही तई के सोच समझ के जौन करा करा, नहीं तो राम पदारथ के कौनो चाल होई। हाँ, तो लगावे पड़े हमका जुगाड़ नंबर 402। ठीक है कि नहीं? अब बताया, कौनो दिक्कत हो, जुगाड़ नंबर 402 है अपने पास। ठीक है? अरे मौसिया, अबे जुगाड़ के जरूरत ना है। अबे बनवारी है, बनवारी है। जुगाड़ आपन रखे रहा। चल सुखवा, रैली आगे बढ़ाओ, यात्रा आगे बढ़ाओ। लाई चल, लाई चल एकदम आगे। चरचरा के बाजारे में रोक। अरे बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। आ गई आपके गांव विकास करने के लिए यात्रा, बनवारी भैया की साइकिल यात्रा। अब विधायक जी, मैडम जी का साथ है, बनवारी भैया का हाथ है। भैया, जब तक सूरज चांद रहेगा, बनवारी भैया हमेशा याद रहेगा। बनवारी भैया को बटन दबा के, मोहर लगा के विजयी बनाओ। बनवारी भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? बनवारी पांड़े जैसा हो। बनवारी भैया को मोहर लगा के भारी मतों से विजयी बनाओ। कहा तही बनवारी भैया, साइकिलिया हियई लगवा दी का? हियई लगवा दी तो चला दुकानी दुकानी में घूम घूम वोट मांगा की। कहाँ ले चलबे साइकिलिया दुकानिया के सामने? अब वैसे दुकानी के सामने इतनी भीड़ रहत है। हाँ, हम तो कहते ही यही समोसा वाले के हियाँ लगा जा, हम समोसा बैठ के खात ही, जा प्रचार करे आवा। साइकिल हम रखावत रहा भैया, नहीं तो का साइकिल चोरी हो जाए तो डांड भरे के पड़े। गाँव वाले के मांग के लेके आए ही। का कहता है विधायक? सही कहता ही नहीं? कहता है यही लगा देता, जाता तू सही घूम घूम औत्या, हम साइकिल के लगे रही। ठीक है कि नहीं? हाँ, चला, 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 सजने यहीं लगाओ साइकिल, यहीं खड़ी कर दिया। हाँ, का रे सुखवा, तई का हमहू को बोले देबे कि अपने बकर, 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 बकर साल लगाए है। हाँ, हमरो तई सुन, कहा तो ठीक है, लेकिन सब साइकिल में ताला मार जा, आम एक पेड़े में लगा के ताला मार जा। हाँ, केहू साइकिल के लगे ना रहे, सब जने चलिहैं, सब जने प्रचार करे चलिहैं, केहू साइकिल उइकिल ना रखे। साइकिल रखेंगे दुकानदार, आए के बाद उनका 5 रुपया देब रखवाई। ठीक है, चला, चला पहले सब जने चाय पिया, एक एक पच्चड़, ओकरे बाद चला। एक पैसा विधायक जी दिहैं। अरे चलो, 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 बनवारी जी जैसा कहे, जैसा कहे वैसा करो। चलो, चलो भाई, चलो। लेकिन थोड़ा जल्दी करो, जल्दी करो, उतारो हमें यहाँ से, साइकिल से उतारो। साला सुखवा बहुत तेज भगा दिया, झटका लग गया पीछे। बहुत तेज भगाया साला, बहुत कूदा रहा था। अब लौकानी मैं इसके साइकिल पे नहीं बैठूंगा, मैं इसके साइकिल पे नहीं बैठूंगा, खुद चलाऊंगा। उतारो, उतारो, उतारो। कहा भाई बनवारी बेटवा, तू सही यहीं रुकते, हम 5 मिनट में आवत ही। अब के निपट जाई यार, पेट तनी खड़ा खड़ा करता है। कहा था, 5 मिनट में निपट के आवत है। ठीक है ना, हमार चाय समोसा रखवाया। हाँ यार, निकलते मान हम ये पहुँचे की। हाँ, हाँ, निकलवा के रखा। हाँ, आवत है। हम जाई, जाई बनवारी बेटवा। हाँ, जात ही, जात ही, 2 मिनट में आवत ही। का यार मौसिया, हराइलिन तू हगे भाग जात है, हगे भागे के बाद देखाता नहीं कहाँ चला गया। चला रुका रहा, रोके रहा, अबे जाए जिन, अबे ना जाए काहे केहू कतहूँ। सब जने पहले साइकिल लगावा, साइकिल लगाए के बाद सब जने चाय पिए तब तू जाबे। अबे ना जाबे, अबे ना जाबे। जितना हम कही उतना सुना। ठीक है कि नहीं? सब जने चला पहले साइकिल लगाए के ताला मारा साइकिल के, सारी चाबी दे जा, सुखवा का एक कुर्ता के जेब में डाले साथ। अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दिहे, चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लिहे। और भैया, ना हम कौनो पार्टी की तरफ से ही, ना कौनो पार्टी के प्रचार है, ना कौनो पार्टी के विरोध है। हम भैया बस ऐसे थोड़ा मनोरंजन के लिए वीडियो बनाए ही। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।